मेरा प्यार वो है, मर कर के खुद को, पा कर के तुझे को, जुदा अपनी बाहों से होने न देगा, जुदा अपनी बाहों से होने न देगा। का हे भैया? का हो? यस राजू बड़ा मगन है आजकल, कुछ पता ना चलत बे कहाँ रहत है। कहाँ रही भैया, कहूँ ना, यहीं बस घरन खेती बारी लपटियान है, ये साइड बड़ा काम रहत है। हाँ। और हमरे घर में शादी पड़ गया बा। अच्छा। 32-33 तारीख बराते चले बा, चले। 32-33 तारीख का होत है? आए राजू। राजू, 30-31 तो हमहू जानी तो महीने के लास्ट होत है। अरे सॉरी भैया, 22-23 तारीख का है। अच्छा, ये बात बा। हाँ। लेकिन आजकल कटे कटे रहत है, पता ना चलती है राजू। काव करी राजू, काव करी बताओ, कहाँ कटा कटा ना रहित भैया। अब ऐसे बस काव करी, लाग लपटियान रहित है हमहू। पता ना चलती बा तोहार राजू, एको हम समझे ना पावत है कहाँ रहत है। चले। हेलो। राजू रोज हमरे समनवा बतियात रहा, आज के सड़वा अड़वा भागत बा, का बात बा? का हो मैडम? कौनो चक्कर बा का? कहाँ रहा तू आजकल, फोन वोन ना आवत बा? हाँ बोला। अरे फोनवा वोनवा कई देवा करा। जानत हऊ, जब तक तहार फोन ना आवत तब तक खाई सोइत ना, जागित ना। अरे जान ले, खाइत कम, याद करीत ज्यादा। का भैया? कुछ ना राजू, यस दुकान दुकान भागत है। कुछु ना, ऐसे एक ठी फोन आई गए बा, बतलात है। अच्छा, कौन सवारी वारी के? हाँ, ऐसे कामे ताई। अच्छा। नाही केहू बा ना हमरे लगा। का बात ऐसन है, अकेले बतियात है। ऐसन तो कभो ना भय रहा। अच्छा, ई बतावा। दाल में काली बा, पूरी दलिये काली बा एक। अच्छा, ई बतावा, पहलो रतिया के रतिया सोवे ना देत रहू, बतियात रहू है। अब भैया कहाँ रहत हू, ता फोनवा ना आवा? का राजू भागत है, कैसे? कुछु ना, नेटवर्कवा छोड़ देत बा। अच्छा, ठीक बा, ठीक बा, हम थोड़ा बाद में फोन करी, बहुत अर्जेंटी काम से है। हाँ, हाँ, रखा, अब्बे करी थे। और भैया बतावा, ठीक बा? और तो सब बढ़िया बा। उनका बहुत मोहाइत भैया, कहाँ रहे इतना दिन से देखात ना रहे? बात तो कुल ठीक है बा, लेकिन जैसे कुछ दाल में काला बा भाई। नाही राजू, करिया नान, कुल गोरहर बा। हमका ला पूरी दलिये करिया बा। ऐसन बात ना है ना भैया। ए राजू, कैसे ऐसे भागत हा लइके मोबाइलिया? ऊ नेटवर्कवा ना पकड़त ना, तो ऐसे ऐसे हिलावे के पड़त है। राजू, हम झूठ बोलबे, सही सही बतावा, सच्चाई बा का भाई? यार, तुमका विश्वास ना है ना? नाही राजू, बताए हम विश्वास नहीं तो परत ना है ना दिल में। अब हो राजू, तू छुपावत ना रहे, आज के छुपावत है, बताए दे राजू। भैया, कुछ ना है ना बात, कुछ ना है ना, कुछ ना है ना, कुछ ना है ना, तुसे कहा था, जाना था ना, हम कभो झूठ बोलित ना है। नाही, सही बोल जनते ना और तुम। सही बोले जानित ना है। यही बात पूछते हैं, बताए वही दे। मारा ना बतिया, कुछ ना है। अच्छा, ये मोबाइलिया पकड़े रहा। और हम आई गए तनी, 2 मिनट लागे। जा, फोन तो नहीं आए केहू के? नाही, केहू के फोन ओन नहीं आए। उठाए नहीं आए तो? नाही, रिक्शा जौन बा, हाथ होथ धोए आई, माटी लाग गवा। अब भीज जाए मोबाइलिया। जा धोए आओ। हाँ, ले रहे हैं। अरे हम लीन है, टेंशन नहीं। आवत है। इहे त हम मौका लखत रहे कब्बे से, ये मोबाइल हम्मे दे दे। मोबाइल पाई के पहले नंबरवा चेक कैली कि एक यार लिख ले सारे का, तब बतियाब हमहूँ। 9628 0 0 0 77। आवत बा, आ जल्दी चोरवा ले। चोरवा ली ना। का भैया? हाँ भैया। और ठीक बा? हाँ, हाँ, एकदम मोबाइलिया? बढ़िया। मोबाइल धरे आई तोहार, ले भैया। लाओ, लाओ। ले ले मोबाइल। केस खुला भाई? अरे राजू, टिपाई गो थैलिया में। ऐसे ठंडी पड़त बाटे, ऐसे ही हथवा करत रहे ना, ठंडा लाग गो होए। हमके जन गरमान रहे थैली थैलिया में। फोन ओन तो ना आया रहा? ना आई, फोन ओन केहू के ना आए भाई। कुछ तोहरे ऊपर हमका शंका लागत बा। जा राजू, शंका के था के? ए, थैलिया में रखे रहे, ऐसे न धैलीन है। हम कहे तब तक चली, जड़ात रह तनी घमौनी उमौनी कैली। अच्छा, चला ठीक बा, चल थई देखी आए। चला देखा, हाँ, ना तो फोनो आवत होए। हाँ, दोपहरे मिलित है। चला ठीक बा। हाँ, भैया नमस्कार। नमस्ते भैया, नमस्ते। हे भगवान हो, बहुत ठंडी बढ़ गई बा भाई। अरे भाई रे, हे यार, लावा फोनवा लगाई, जौन वो दिनवा नंबरवा लिखे रहे, सरऊ बहुत लुकान लुकान बतियात रहेन न। हम तो लहाई, अब ये आज से घंटिए बजई ऐसे, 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 ऐसे। अब इनके मलबा के लेई हम पटाए। तब देखित हरदम हेलो हेलो करत इनके, देखित कितना करिहें। जात बे घंटिया। हाँ, अब उठाए, अब मजा आए। हाँ, हेलो, हेलो, नमस्ते, नमस्ते। हाँ, खाए वाए लिहू? पहचान तो ना हो? जा राजू, रोज बतिया दिना में कहा कि पहचानते ना है। अरे, जुकाम होई के ठंडी लाग गई ना, गटैया उटैया बैठ गई बा तनकी, यही से ना चीन पावती हो। हाँ। हाँ, हाँ, हाँ। जा बौरानो। अरे भौजी, चीन लेवा करा हमहू का। अरे रामू भैया के जानत हो, रामू भैया के न? उन्हीं के दोस्त बोलत है राजू। तू राजू कहाँ जाए के बाच गऊ, उनसे हम ना समझ पावत है। जा राजू, पक्का फ्रॉड है, पक्का एकदम। हाँ, कम से कम 30-40 जने के फोन रोज आवत है। कितना लड़किन से बतियात है, कितना लड़किन से बतियात है, कुछ कही ना जा सके। कहा थे केहू तुहिन से बतिया सिर्फ। हाँ, जब मिलाओ तबे बिजी पावत हूँ ना। अब तू जान ले, काम ताई इतना फोन उनके तक कहाँ आए। जा राजू नहीं के, ऊ खाली कहात हन के न कि कबड़ही मोबाइल लीन हन। तू कसम से हमसे बतियावा करा, उनका चक्कर छोड़ा, पक्का फ्रॉडी हैं, फौरेबी हैं वे। और का, एकदम 420 हैं। बीसन ठे लड़की से बतियात है हरदम, हरदम ऐसे बिजी रहत है। हाँ, अब न बतियाबू उनसे। हाँ, हाँ, एकदम कौनो जरूरत ही ना है ना उनसे। हमार नंबरवा सेव कइ लिहू। हाँ, हाँ, इहे नंबरवा सेव कइ लिहू। कसम से यार, नहीं, कहा थे बहुत कमाई धमाई थे, एक थी उनसे एक दिन कहूँ 200-400 रुपया मांग के देखा, रिचार्ज करबो ना करते। का रिचार्ज करवाई उनके? अब उनके मोबाइल में तो खुदे पैसा ना रहा, तो तोहरे मोबाइल में कहाँ डरवाई है? राजू, यस कौनो बात हो, हमरे लगे फोन करा, तुरंत डार दे पैसा वैसे। घुच्ची भर के मोबाइल चलावत हो, घुच्ची भर के तू चलावत हो, हत्ती बड़ी के। जा राजू, देखा, एक दिन हमसे मिला ना, तुमका स्क्रीन टच बड़की अंगुरी वाला मोबाइल दे दे, अंगुरी से अंगुरियाऊ इसे डार के। हाँ, अरे अंगुरी से चला था जौन बड़की। हाँ, हाँ, वीडियो कॉलिंग बतियाई जाए राजू, हम तू फोटो देख देख के बतियाए खोई से। परसों मिलबू? ठीक बा, बीरसिंहपुर चौराहा प आउ परसों। ठीक बा, ठीक बा, वहीं मोबाइल दे देब हम। देखी लगाई फोनवा, पता न का होइ गे, 4-5 दिन से फोने ना आवत बा, समझे में ना आवत। का घंटी जात बा, उठैबे ना करती। हे भगवान, का होइ गे? घंटी पे घंटी, घंटी पे घंटी जाए, फोन ना आए, उठे। क्या से भैया, बहुत नेनुआ से लटका है वैसे। ए! का भैया? कौने याद में खोवा रहत रहे तू? भैया, का बताई, कुछ बतावे लायक नाहीं है। का होई? इस जुग में अइसन होत है, कभौ कभौ दिल हंसत है, कभौ रोवत है। अच्छा। वाह भैया, ओह दिन जब मिला रहा है, हाँ, हाँ। एक फोनवा ना आ रहा, बतियात रहे। हाँ, तो लेकिन बड़ा मगन रहे राजू वही दिन। भैया, हमरे एक जनी मैडम रहे। हाँ। हाँ, फोनवा आवत रहा, बतियात रहे। जान ले कि वह दिन जब से तू मिल्या ना, हाँ। तब से फोनवा आई बंद होई गे, का जनी काहे का। ए राजू, का बिस्की गाय रही, लात मार दहीन? नहीं, अब पता न का भय। तनी हमरे फोनवा से उठौती ना फोनवा, तनी आपन फोनवा देते, लगाई देखी। हमरे में यार बैलेंस ना है ना भैया। सुबेरवा देखे खड़ंजो पड़की मोबाइलिया खूब चपकाए बतियात जात रहा है। का था, बैलेंस ना है ना यार, झूठ बोलत है। राजू, केहू के आए वाई जात फोनवा ना तो सुन लेइत है। हम देखे हैं निमिया क तरा खड़ा रहे, तू मिलाया है, बतियाना है, घंटी जात रही है। यार मोबाइल में ना लेहे है हो। मोबाइल ना ले का बा राजू, झूठ बोलत है। देता। याद नहीं है, भुलाई गो। याद ना आवे, बतावत है यार। यार, काहे देत ना रहे तू? राजू, ऐसे कौनो बात ना रहे, याद ना रही, हम जानी घर धरे है। घर धरे रहे। जात ब्या घंटी है। तो बतिया ले। उठा बाबू। ए भैया, ए, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। हेलो। राजू, तू बतिया, हम तनी काम के बाद वो नहीं, रुका। हम के बोलत हई, चिन्हत हऊ? काट दी फोनवे। कहो, ई बतावा। का हो? तोरे मोबाइलिया से फोन लगाए, कहत हई, हाँ राजा, हाँ जानू, हाँ करेजा, बोला, ई का बा भैया? अरे, तहार आवाजिया पहचाने होइहैं राजू। भला भाई, तहार हम बोलबे ना के, खाली लगाए कनवा के लगा सटाए रहे बस। राजू, तो हम्मे का जाने जौन जानू वानू एक करे। बात बताई, तू कुल जाना था। हमका वही दिन जब मिला रहा है, हमका लागत तुमरे साथे गद्दारी कई देहे यहाँ। जा राजू, हम गद्दारी करब भला बताओ तोहरे साथे राजू? नहीं, तोहरे नंबर से फोन गए, मनई उठावत हल पूछत के है या के ना भैया, हेलो हाय राजा जानू, ई का बा भैया? तो ऊ फैशन है, हो सके फैशन में राजा सोना जानू चाँद तारा कहे हो कुछ। ऐसे जेका पावे वही का? हैं? हमें भाई पता ना, ना कुछ। नहीं, तू बतिया लाग है, हमका पूरा यकीन होइ गे। वह दिन जब तू मिला रहे खेते में, तबे से हमरे लगे फोन ना आवत। राज, हम मना कर देबे। कहा थैली वैली चेक करी तो। ए राजू, हम कौनो हुआ चोरी चमारी करे है राजू, हेरत है का? चोरी हेरत है? चमारी ना करे है, तोहरे जौन बाटे फोने पे आ, ऐसन तू गद्दारी हमरे साथे बहुत तगड़ा करे राजू, हम कौनो गद्दारी ना करित भैया। ए देखा, नंबरवा पर्ची में लिख के लाई घूमत है भैया लोगन, देख ले भैया साहेब, देखात बा भैया सबका। अरे राजू, केउ लिख के डार दिन होए? केउ लिख के ना डार दे होए, हेला आज बाद हमार तोहार दोस्ती खतम होइ गए जाने, न तू हमरे लायक है, ना हम तोहरे लायक है। ऐसन कौनो बात चुप रहा राजू, नहीं के जान लिहा, अब हमार खूने खौलत बा, एका जान लिहा। अब का बताए, तुमका विश्वासे ना बा। दोस्ती में जौन बाटे, दोस्ती में प्यार, प्यार में गद्दारी कर दी है। चला भाई, कौनो बात नहीं। भाई का बा, तोहरी के दोस्त केहू करे ना होइहैं जितना करे है। जान ले, अब दिमाग ना खराब करा, भाग जाए है। अरे, हमार फोन आवत जाती घरे। फोन आए तहार? मिला तोहका ना दाग देहन, बताया। ये देखा इनके रहा, इनसे हम मिली। जब देखे के होई कॉमेडी तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।